का भाई, नई गाड़ी लेहा का? नाहीं, पुरानी है। अरे यार, कहाँ से लेहा फिर? पतलून के दुकान से। का हो, गाड़ी पतलून के दुकान पे मिलत है? हाँ तो भैया, सीधा सीधा बतावा ना यार। जब हम पैदा उल्टा भए त का करे सीधा बताई। का बा बाबू? अबे ई बताओ, के गाड़ी आई? केके नाहीं गाड़ी आई, हमार गाड़ी आटे। अरे रुपया का खोद के गाड़ के धरे हो का घरा मा? रुपया कौन जरूरत है बाबू, इतना बड़ा घर ना दिखाता है, ये लोन लइ लीन। साइकिल खराब कइ धइ देइहैं, जब देखा ई पंचरे रहत है, बनवावे के ना कहा। कोनो दिन मूड खराब होए, काम बेच बाच दे, फुर्सत मिल जाए। ओए भाई, रुका, कौनो में जाता? या हेमू। अरे यार, जात तो तू हेमू, वहाँ बताओ ता हेमू। अरे जब जानता, जब आगे में जाते तो का करे पूछते यार? अरे अगुआ में कौनो में जा, कहाँ जाता? अबे तो हम खड़ा ही, कतो ना जाता ही यार। अरे यार, जाब्या कौनो में अगुआ? आए? अगवा कौनो में जाब्या, ई पूछत है। घरे जाब और कहाँ जाब? अब तोहरे खिया लिवा चलो, इहाँ रह का? नाही, मतलब हमहू चलवइया रहने, अभी ना पूछत है कौनो में जाब्या। तू का करे हमरे खिया जाबे? तोहरे खिया ना जाब यार, हमके हेमू चलत हो त हमहू चला चलित ना। अच्छा, तो जाता ना का, तोहका पकड़े ही का हम? अरे यार भाई, मतलब तोसे पूछ लीन, कोनो गलत काम कर दिन का? नहीं, बिल्कुल सही के हमसे पूछ के। तू खराब काम कइ ना सकता, खराब काम तो हम कइ सकित ना। तो कैसे बोलता? अरे मोहेश बोलता ही राजू, और कैसे बोली? तू और कतो से बोलता का? अरे वो का हमहू जानता है मोहेश बोलता, मतलब कहे दूसरे हिसाब से बोलता। अरे यार, दूसरे हिसाब से का, कुकुर छेड़ी बोकड़ी यही का जौन बोलते हैं, मनई खान तो बोलते ही। अरे यार, तनी ढंग से बोला। अरे यार, ये ढंग से कैसे बोला जात, तनिक हमहू के सिखाई देता। अरे मतलब आराम से बोला तनी के। भैया सिखाई दे कैसे बोला जात है। अरे तो पगले है का? अब का बतो का? नहीं, ये तो ई का बात है? अरे वो ना बोल सकते, मेलाता जाना हम कोनो हुए। अरे तो आराम से तो बोलता ही यार। तोहका का काम आई बतावा यार, दिमाग ना खराब करा फालतू। अरे पूछत रहे, हमका लिया चलता बैठ के, मुँह चला चलती है, काम रहा ना, तो बोले, अकड़ के बोलता, कतो कहता है मुड़ जाते, कतो कहता है मुड़ जाता ही। अब बैठ ले मुड़वा पे, बैठ ले, लिया चली तू का। फर्जी बात करता है। बैठ ले, अब हम जान ले फिर भाई। तो आँखिए में तोरे मोतियाबिंद भय बा, देखात ना बा, साइकिल पंचर गया है, पैदल लेके आवत ही। तो पहले ना मुँह ना बोल सके, हाँ? दिमाग खराब रहा, नहीं ताई ना बोले है। बड़ा दिमाग खराब है, पहले न बता दे तो साइकिल पंचर या भैया ना लिया चल पाओ। कहो के है, तू केकरे खिए जात है? अरे यार, हमार घरे ही बा, तू केकरे खिए जाता ही बताओ पहले तो। हमारो घर ही बाटे, तोहका पहली बार देखता ही हम। हमहू तोहका पहली बार देखत है। बोला था तू पागल हो गला का? नाहीं, हम सरेख है, तू पागल है यार। तू पागल है, हम ना पागल है। तो जाए दे, दिमाग ना खराब कर हमार। ओ भाई, ये रुका, काहे रिसियाई गया यार, कहाँ जाता? यार, तोहका देखात ना, नहीं हम जाता ही हम। अरे, मुँह कहाँ जाता, वो पूछत है। जाते दो चक्का खरीदे। कहो, साइकिल लेके तू जाता है दो चक्का खरीदे? तो का ट्रक लग जाई? अरे यार, ट्रक लेके हम ना कहते भाई। अच्छा, ये बताओ, कहाँ खरीदबे? पाने गुंटी पे। पाने गुंटी पे? हाँ। अरे यार, तू कैसे बोलता है यार? अरे यार, तू, तोहरे समझ में ना आवता, तू हमरे मुँहन का करे लागत है यार? अरे यार, मुँहे ना लागत है, हम भाई सही से पूछत है तोसी यार। तोहका ना पता है गाड़ी शोरूम में मिलत है? अरे पता बा, लेकिन तू कहा पाने गुंटी पे ले, तू हम सोचे कैसे तू पाने गुंटी पे लेबे। ठीक है भैया, तो हमका जाए दा, दिमाग ना खराब करा। अच्छा भैया, कौने शोरूम में लेबे? आए? कौने शोरूम में लेबे? मुर्गी फार्म वाले में। नहीं यार, उल्टा तू बोले यार। अरे तो यार, शोरूम में लेबे और कहाँ बताई तोका हम? अरे शोरूम का नाम तो होए, मुर्गी फार्म तू कहता है। हमका नाम उम ना पता, जौने में पसंद आई जे हम ले ली। अच्छा भैया, कौने कंपनी के लेबे? आए? कौने कंपनी के लेबे गड़िया? डुचकी। डुचकी कौन कंपनी है यार? अब हमका का पता कौन है? अरे ले तू जाता यार, तोहका ना पता त का हमका पता है? अरे यार, सुजुकी कंपनी के लिए। अच्छा, सुजुकी। हाँ। ये तो मारुति कंपनी के है। ना है। तो? या तो ओठा का ट्रैक्टर का है। ट्रैक्टर का? हाँ। तो यार, फिर यार, कैसे बोलता है यार? तो यार भैया, जाए दे यार, हमका भुलाई जाब, कौन काम से निकला रहे घरे से। बतावा, अबे साइकिल लेके लौटा नहीं, कौनो काम हो तो हम साइकिल हेरी। न जनी कहाँ उठ दे बाटी साइकिल लइके। ई बता लौंडे, कहाँ जात हा तै? बाजार जात ही। बाजार जात हा? हाँ। अरे साले, आवत तो घरे हा तू। हाँ, तो जब तोहका पता है हम घर ही ना आवत है, तो का करे पूछते हैं हमसे? तोहका साले, ई सब आदत ना जाए तो उल्टा सीधा बोले क्या? पगला के बाटू तू। हम ना पगला नहीं, पगलान तू है। जब साइकिल लइ जाबे, पंचर कइके लाके धइ देबे। हमका कतो जाए को पैदल लइके जाई, लइके आई। जे देखत ये कहत इतना पड़वा ऐसो यहाँ साइकिल ना चलाए पाउते। ससुर के नाती, हम पंचर करे, तू पंचर करे है का? नहीं, हम आस पर नवासी कबो छुई ले, छुबे ले नहीं, तू लइके उड़ा रहत है। के का बुढ़ाई दाएं घरे बैठ के आराम करे के, तो साइकिल चलाउबे। हाँ, हमरे पखना जामा है, जब मन कहे तब लइके उड़ी रहबू, हमका कौनो काम पड़ गया, तोका हेरी एक घंटा लखी हम। हाँ, तो का करे, पैदल कैले ओकरे, का करे, साइकिल ये लखत रहत है। साले बुढ़ाई अवस्था में हम पैदल चली, का हो जात हो का? ये डाल दे मुँह में डंडवा तोरे हम। हाँ, खड़ी कर साइकिल। हाँ, ना ला, खड़ी करा, चाहे जिन खड़ी करा। आज के आजे हम गाड़ी निकलवा के ले आउब नहीं। निकाल रे बाटू गाड़ी, चली यह बतावे। हाँ, तो आ साइकिल छुअब ना हम आज के बाद, जब तक गाड़ी नहीं ले ली। जान दे है मुँह वापस। जा, जहाँ जाए खोए, बुढ़ाई ना छछुआ बस तू। अरे ज्यादा सनकाया जिन, बता देत है मूड़ी हमार साले, जा कहिए हम। एक घंटा से लखत ही, अब आऊ वहाँ तो कच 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 करे बाटी अबे। का भाई, नई गाड़ी लेहा का? ना है, पुरानी है। अरे तो यार, कहाँ से लेहा फिर? पतलून के दुकान से। का हो, गाड़ी पतलून के दुकान पे मिलत है? अरे यार, जब तोहका पता है हुआँ ना मिलत तो का करे पूछते हैं? गड़िया देखात तो नहीं है। यार भैया, नइये आटे यार। हाँ तो भैया, सीधा सीधा बतावा ना यार। जब हम पैदल उल्टा भाई तो का करे सीधा बताई। गजब यार आदमी है। अच्छा, ये बतावा, मान लो तोहका कौनो दुकान में चोरी करे के होए, हाँ। कैसे करबे? गोहार लगाई के। गोहार लगाई के? हाँ यार, चिल्ला के जाते फलाने की दुकान में चोरी करे। तो पकड़ जाबे यार। अरे यार भैया, एकदम पगले है का? जब हमका चोरी करे के जाए के रहे, जाब पहले शटर खोलब। शटर खोले के बाद जितना सामान रहे सब चुराई लेब, और लास्ट में जाके फ्रिज खोल के जितना ठंडा रहे ले पी लेब। हमारा ठंडा दुकान ना होए तो? तो यार दुकनिया के था का? दुकनिया शराब के यार। शराब ना पीत हम। एक चीज हमरे ना समझ में आवत यार। हमरे समझ में आवत यह है। अरे यार भैया, हमारे कहे के मतलब यार, अपने हियाँ जौन साइंटिस्ट लोग हैं, हाँ। हर चीज के पाउडर बना देन, जैसे कॉफी के पाउडर, दूध के पाउडर, हाँ? हाँ। और वगैरह वगैरह। हाँ। लेकिन भाई साहब, दारू के पाउडर ना बनाए। ले आउते हमरे घर, हमरे बाबू साइंटिस्ट बाटेन, बनाए देंगे पाउडर है पाउडर, लइ जाके सबका बांट दे गाँव में। कैसे बात करता है तू यार? अरे यार, एकदम पगला है का, मोहे से बात करता है यार, का का तो और से। पागल ना रहे, लेकिन सारे तोहरे लगे हम पागल बन जाब। अच्छा, एक काम कर, यह गड़िया हटा दे मंगनी। काहे? अरे काम है ना, और का है? कोनो काम धंधा ना, नहीं गाड़ी मंगनी नहीं जाए, पोंछ के सिर्फ खड़ी करब देखावे बरे सबका बस कि नई गाड़ी लाए बाटे। अरे नई गाड़ी लाए तो चला उला चेक करा ना, पता चला इंजन विंजन लॉक हो गया फिर। साइकिल चला ली उहे बहुत है, गाड़ी जो ना चला, जानता है का पैदल लेके आए पूरा जब से निकलवा। अरे यार, हम आपे साइकिल हुई छोड़ के चला ही जाता, लेत आउते। पगला ना, हम कहाँ जाए साइकिल लाओ तो है? अरे यार, अब का करी यार, एक पैदल ढनगावत तो लइके चला आए यार। हम एक गाड़िया लग जाए, लेके आई जा। का हो? साइकिलिया। कहो, दोनों एक साथे कैसे चलाउबे? अरे, कहूँ छोड़ दे, साइकिलिया ला ले। बड़ा होशियार है तू, बतावा ता, 1.5 लाख के गाड़ी चला हुई छोड़ दे और 3000 के साइकिल लइके चला आवे। जा फिर भाई, लावा ना देबे तो। गाड़ी आ खड़ी है हियाँ। एकदम नहीं है ये, हमका लगता रिश्तेदार आ हुई है। चलो ठीक है। ए लौंडे, प्रेमवा। का बा बाबू? अबे ये बताओ, के गाड़ी आई? के के ना गाड़ी आई, हमार गाड़ी आटे। अरे कैसे तोहार होई गाड़ी? अरे तो यार, खरीद के लाऊ, हमार ना हो का, गाँव वाले क होए? अरे रुपया का खोद के गाड़ के धरे हा का घर मा? रुपया कौन जरूरत है बाबू, इतना बड़ा घर ना दिखाता है, ये लोन लै ली ना। अरे घर पर? और का? ससुर के नाती, हमसे एको आकर पूछे साले नहीं के तू? का तोसे पूछी, तोसे पूछी तो जौन अटे ना लेस पहले हमें फी निकाल देते हैं। फी निकाल देता। अरे खाऊ भरू अढ़ाई अढ़ाई अब जौन कौनो बात ना। ले तू जो ना नाचत रहा तू। कौनो बात ना ना बाबू, अबे तोहरे जंगरवा हइये है, कमा के भर दे का लोनवा। अरे ससुर के नाती, का हो गया रे तोका? कुछ ना, जब कोनो अच्छा काम करी तब तू मारत रहत है हमका। अबे साले, अच्छा काम आटई। तो भल भिन से चलावे के सहूर ना बा, लै ली नहीं। मारा सारे घर दुआर सब चापर कर दे। चलिए आप बतावा, अच्छा काम कर रही हम। जा ससुर नाती, तोहार दिमाग एकदम खतम है अब, कौनो काम के नहीं तू। अरे हम कहते बुढ़ाई था, तू फांसी से चला का? हमरे घरे तो आवे जरूरत ना ना, आप जैसे गाड़ी लाए उसे, उ चुप्पे रहिए, जमा करे गाड़ी, पैसा बता देते साहब हम। ठीक है, अबे दो चक्का ली नहीं, आज जरूरत पड़े जौन अटे खेते पे लोन लाइके चार चक्का लै ले। का हो गया है तो का? अब मारा जिन, बता मारा फूट फाट जावा साले नहीं के तो काम, यो चल रहा। भाग गए लेके से। हम कतो ना जाब, घर दुआरी है हमार, कहाँ जाई? का हो गया रे तोका? आय? का हो गया तोका? कुछ ना बाबू, मारते तोका काट जाऊ हम, यो जान ले। उल्टा सीधा काम करब छूटत ना साले तो है। जाए जा, चाहे जौन करा, चाहे मारा, चाहे गरियावा, चाहे घरे निकाल दे। गड़ियत पाइन गया ही हम। कुछ ना, आज ना। पाई ये बाटू, आऊ घर में रहो तो हम दिखाउब तोका। आ खेते बारी जाऊ न देब तोका साले हम। कौनो दिक्कत नाहीं ना बाबू, हफ्ता महीना में सीख लेब, लाइक उड़त रहब, तेल भराव के पैसा देबे करबे। हाँ, तू चिरई हो गया, उड़ के खाबो की? चल, यह बतावे तू। जरा ऐसे देख के गाँव वाले जरा, तहाँ तुहू जरा। चल, भाग, भाग।